अरे हे प्रधान, तू तो यार हो, हेमू काम करा का, हेमू देखा था ऊपर तू। अरे यार, छोड़ावे देबे हमको कि नहीं? देखे कुछ लागे न माटी ओटी। बाबूलाल। हाँ। धोती निकाले के पड़े। का कहा था प्रधान जी? अरे यार, धोती निकाले के पड़े। का दिमाग खराब है का, बतावत है? हियाँ कहाँ धोती निकली है? और बाबूलाल के मेहरारू? और ठीक है। देखो, भारी बाल्टी उठावत गया, कमर न मिचुक जात है। एक नल तो गड़वाए नाहीं पावत है। अरे, इतना गुस्सात काहे है? तेरे गोरे गोरे गाल, तुरुरु, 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 तुरु। तेरे काले काले बाल, पुरुरु, पुरुरु, हटा। पुरुरु। ज्यादा गावा वावा जिन। का दी बाबूलाल दुल्हन? हाँ, बोला। तुहू कानी के सो चिरकुटे से बियाह कइल हू। ए, तोका जब बियाह करे के रहा, हमसे करे होतू। 12 गाँव के मालिक ही, बढ़िया तुहू प्रधानी संभरतू। तू रहाई दो, हमका बहुत प्यार करत हन, समझा? प्यार तो हमहू तोसे बहुत करी थी। जा जिन बोला। अबे मौका है तोरे पास। हैं? केथक मौका? हमसे शादी करे के है। बताओ, उनका शादी भय रहा, तू जाके उनसे शादी कइल हो। वो हमका बहुत अच्छा लागत रहेन है। मतलब हम देखे में नीक नाहीं का? नीक है, लेकिन तू पहले ना मिले ना, पहले वही हमका मिल गए। अरे अब तू मिला ही। तो लेकिन अब हम शादीशुदा ही, अब तोसे प्यार काहे करब? हमका कौनो ना दिक्कत, शादीशुदा है। लेकिन हमका दिक्कत है, हमका बहुत मानत हैं, ठीक है? अरे वो मानत हैं तो का हम गरियाई तोहका? प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी। का हो प्रधान जी, इतना गुस्सा काहे? कांटा। का हो, गड़ी का प्रधान जी? मेवालाल है, होश में रहा, कांटा गड़ा नाहीं न। तो? जैसे आदमी गोड़े में कांटा गड़ जात है, हाँ, हाँ। वैसे बाबूलाल के दूसर के मेहरारू हमरे नजर में गड़ चुकी है। हम तो कहते प्रधान जी, चला डॉक्टर के लगे, ड्राप डाल दिए, निकल जाई। मेवालाल है, तू होश में रहा, बताए देत ही। हमार कहे मतलब हमका ओसे प्यार होइ गए बा। अच्छा? हाँ मेवालाल। तो एमन इतना टेंशन ले वाली का बात है प्रधान जी? टेंशन वाली बात है मेवालाल, अब की जौन प्रधानी सीट आवत है, महिला सीट आवत है, और हम है एकदम अखंड रड़ुआ, इस तरह तो हमार प्रधानी चली जाए। फिर आप का चाहत हैं प्रधान जी? बाबूलाल के दूसर के मेहरारू, सोचत ही ओका अपने प्यार के जाल में फंसाई। प्रधान जी, कौनो मछली नवा के जाल में फंस गई। अरे मेवालाल, तू जानते नाहीं, जैसे दाना डालब गप्प से खुदे आई जइहैं। तो का करबे फिर? प्रधानी फिर उन्हीं के लड़ाउब ना, फिर प्रधानी हमरे पास रहे। सही कहा था। एक काम कर मेवालाल। का? तोहका एक हम नोटिस लिख के देब। हाँ। और उहे जाके तू बाबूलाल के दे देहा। ठीक है? ठीक है प्रधान जी। ठीक है। ए बड़का, बड़की, ए खड़खड़िया बिटिया, हियाँ आवा। बड़का कहब तो ना बोलबू। का बाटे? तू हमरे माई का कहत है? खड़खड़िया। हमरे माई खड़खड़िया ही? अरे ले, खड़खड़ात रहत ही तो खड़खड़िया न भई तोरे माई। ज्यादा ना बोला करा, ठीक बा कि नाहीं? तोहू के दुइ दाम बड़का बड़का कह के बोलावत है, नाहीं सुनात है। ये खड़खड़िया कहे तुरंत सुनाई जात तोहका। हाँ, कुछ काम करती, तोरी खाना फालतू बैठी ना है, ठीक बा कि नाहीं? हम फालतू बैठे ही हैं? नहीं, बहुत काम करता, कमो का है बतावा। जुकाम बहुत तेज होइ गया है, मूड़ पिराता है, ठोक दे। हमरो मूड़ पिराता, मूड़ उड़ न ठोक पाऊ। तोहार का भा जौन तोका मूड़ पिराता तोहार? तोहरे वजह से हमार दिमाग और मूड दुइनो खराब होइ गया है, बताए देत ही। और चार मेहरारू लाइ ल्या, ओनही के लाए बाटा, ओनही के बोलाइ ला, ठोकवावा पे, हम ठोक ओक ना पाऊ। दो जने सुखी ना रह पावत, यहाँ चार जने ला ली और तू का बात किच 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 करे रहबू। नहीं, जौन ता मुड़वा पिराता है ना, कि पूरा शरीर के पिराए लागे, चार जने और आई जाइए तो। आरामे तो रहबे करे, का कौनो ये दिक्कत है का? हाँ, तो ले आइला ना, बोलाइ ला, ओनही ठोकवावा। जहर उगलत यहाँ, माई नहीं की। ए छोटकी, छोटकी। का? हियाँ आता है। का भा? अरे बहुत तेज मूड़ पिराता, तनी ठोक दे तू। एक बात कही? मतलब जब मुड़वा ठोके के रहा तब एक बात तोरे याद आवत है। पहले बता, हमका बाजारे लिया चलब्या? बाजारे का करे जाबू? हमार मेकअप का सामान खत्म हो गया है। पता ना कितना तू मेकअप करत रहत हू, रात होए दिन होए। कहाँ बहुत ज्यादा करी थी, लिए चलबा कि नाहीं? अरे चला, जब दू दू मेहरारू पाले है तो सेवा पानी करे न पड़े हमका। जाई तैयार होई पहले। मतलब अबे तैयार भया, अबे कम भा है तैयार, तो और कैसे तैयार होबू? अरे जाई, जैकेट वैकेट पहन ली। हाँ, नहीं तोरे पाला लाग जे। चला जल्दी तैयार हो। मेहरारू का दू दू लालिन जीव काल होइ गया है सारे का। जेबिये सारे एकदम खत्म हो जाती है। हे रुका। का वा? ई बताओ कहाँ जात हा तू इनका लियाई के? जात ही बाजार। का करे? अरे जात यहाँ मेकअप सामान चुका है, लिपस्टिक, पाउडर, क्रीम वाउडर, ये सब और का। हमहू चलब, हमरो सामान चुका है। अबे तोहर सामान रखा है एडवांस में। कहाँ एडवांस में धरा बाटे, खत्म होइ गया है और सामान। कौनो जरूरी नहीं ना, एक जनी जात देखबू तो हमहू जाब कह के मुँह बनाई के। हमहू चलब, बस हम ना जानित। ना जाबू तू? चलबे, और ई बतावा। हाँ। इनका अकेले लिया के जात, पिछुआ बैठा सकत है, अगवा का करे बैठाए बाटे? अगवा बैठाए है, साइकिल बैलेंस बराबर रहा तो भागत पानी की तरह, ठीक है ना? अब पिछुआ बैठाए देबे तो? अब पिछुआ बैठाए दे, हमका मेहनत पड़े, खींचे के पड़े हमका साइकिल। ज्यादा दिमाग ना लगावा, ठीक बा कि ना? हमका जब लिया जाबे त पीछे बैठा हुआ, और उनका लिया के जाता त आगे डंडा बैठाए बाटे। तो आपन शरीर, इनका शरीर देखत यह, तोहार पीछे ला केरियलवा है। बतावा। उनका उतार के चुप मार के पीछे बैठाए ला, ठीक बा कि ना? ना ठीक ना होई। ना बैठबे तो का दिक्कत होता है? काहे ना बैठबू? आगे जाए बैठ के गदेला बनी देखावे घूमे की। हम देखाब ना, तोसी का पड़ी है? आज लिया के जाता, भियाने हमहू चलब, ठीक बा कि ना? पैसा बचाए रहा, सब जिन उड़ाई के आया हुआ। हाँ, चली यार। अब मेकअप का सामान लेके चला आया चुप मार के, होटल अगर लिया गया खाना खाओ ना, ठीक हो ना, अगर हम पता पाई गए। हाँ, तो बाजार जाते मतलब ऐसे खाली पेट लिया चली आई, चला आई, कुछ खावे पीवे न करे। हमहू के लिया के चला, खा पियब तो होइए ना लेब कुछ तो। तू आने दिन चली जाओ, हमका आज जाए दे। इनके जब देखा तब मेकअप का सामाने खत्म भा रहत हमेशा, पता ना कितना चोपरत रही है वो हमेशा। बेबी आइए, पीछे बैठ जाइए। अच्छा बेबी। आप तो देवी हो, तो बेबी यही। अच्छा जा लौट के आवा, बतावत ही वहीं। बैठा। इतना मस्त आगे बैठी रहे, लेकिन नाही। चला। अरे कम से कम साइकिल पे बैठे करा, तनी बने के बैठे करा, धोती वोती समकियाए ले करा। समकिया तरह खुल गया तो हम का करी? हाँ, समकिया रहू। जैसे मोर लोग पखनवा रहत फैलाए रहती, तो तू का होती धोती मारे रहू, फैलाए रहू कुल। अब निकाला जल्दी। देखे गंदी ना होई। अरे तो माटी लाग है, गंदी होबे करे है मैं। कहो बाबूलाल, का भा? गदेला भा, लउया। अरे यार, तू तो गुस्सात है। अरे यार, देखा था यार, धोती फंसाए दे हैं यहाँ ससुरी की में। कहो बाबूलाल, हाँ। जब तोसे मेहरारू धोती ना संभरत, ये दू ठो मेहरारू कैसे संभरबे तू? अरे तो यार, ये फंस चुका बा, ठीक है ना? मेहरारू संभाले के संभाल लेब, हमका जिन बतावा ढेर के। ट्राई करी? का ट्राई करबे? अरे मतलब, यह छोड़ावे के। देखा। अरे हे प्रधान, तू तो यार हो, हेमू काम करा का, हेमू देखा था ऊपर तू। अरे यार, छोड़ावे देबे हमको कि नहीं? देखे कुछ लागे न माटी ओटी। बाबूलाल। हाँ। धोती निकाले के पड़े। का कहा था प्रधान जी? अरे यार, धोती निकाले के पड़े। का दिमाग खराब है का, बतावत है? हियाँ कहाँ धोती निकली है? के आई अब? हमरे मम्मी फोन करत है। अरे मम्मी दौड़ जीव भी आए दे हैं यहाँ। कैसे ही माइटते हैं एकदम। अरे वाह, कम से कम निकाला तो। चला। चला। बाबूलाल। हाँ। एक काम कर देते यार। का? नहीं, मोती खें जाते कि सिगरेट ले होते यार, हम ही यही। अरे यार, हम मेहरारू लिया कोनो जरूरी काम जाते, जब जाए तो हम सिगरेट न पूरा लावे हम। अरे ले हो तो लिया जा, तब तक आई हम दूज नहीं है। हाँ, हियाँ मेहरारू ना छोड़ब, ठीक है कि नहीं? बता, बता है। हमका पैसा कौड़ी के विश्वास आ गया, लेकिन मेहरारू आज जमाना में विश्वास ना है, न के कब सारे टपकाए दे कहाँ। चली? हाँ, चला, लेकिन अबकी सही कहे रहो धोती, बता देते ही। हाँ, अबकी सही करे रहा। पहले आप तू बैठ बताई। चला। धोती बटोरे है? एका सही कहिले। तू रहाई द्या यार, तू सब सही करे रहाई द्या। अरे यार, तू तो बाबूलाल गुस्सात आया, साड़ी सही करते ही उनके तो। ना, तू सही कर, हम सही कहिले भैया सब। का चाहता फिर चला जाए तिलिवा में? तू अपन काम करा। तू बैठा, अरे बटोर देत ही। देखे हमका गिराया ना। गिरबू ना तू, हम देखत ही। चला। रहा बाबूलाल, तोहका बताई थी हम। अनल भौजी, बाबूलाल के नाम से थाने से नोटिस आया बा। केस नोटिस आया है भैया? जौन दुई मेहरारू रखे यहाँ, एक ही छोड़े के पड़ी ना। तब तो बहुत अच्छा है फिर। केथक अच्छा है भौजी, हमें तोहक दिक्कत हो सकत है। कौन हमका दिक्कत हो भैया? बाबूलाल जेका चाहे ओका छोड़ सकत हैं, मतलब ओमन उनके मन मर्जी के रहे ना, तोहक छोड़ देंगे तो। इहो बात यह है? और का? चला ठीक है भैया, इहाँ दई देब उनका। ठीक है। बिट्टी, ए बिट्टी, केहू देखाते ना, लागत कतौ गा हा का सब। अरे अम्मा, तू कैसे अचानक से? काट पारू। ज्यादा जिन बोला करा। अरे बिट्टी, तोहार छुट्टी ना रहत है, का बताई, तोहार इतनी मया लाग रही, ई बारे हम कहे जाई, हमहिन देखि आई अपन बिट्टी के। भले करू आई गऊ, हम गए रहे बाजार इनके साथे शॉपिंग करे। अच्छा, आई गऊ, शॉपिंग वॉपिंग कैलू सब? हाँ। ए बूढ़ा। का बा? कैसे पूरा बैग वैग लेके नहा के लौटी है का? नहाए के नाहीं, धोए के लौटी है। बिटिया के मया लाग रही, चली आए देखे। गोड़वा ना धोए पावत है? हाँ, बना रही। बना रहा। चला बैठा हुआ, बैठा हुआ, बस खड़ी करा रहबू। चला अम्मी बैठा, पानी चला। लेके आवत है। कैसन अम्मी बिना फोन करे आई गऊ? अरे बिटिया का बताई, हमार मोबाइलिया पतोहिया लोढ़ा लइके फोरि डाइस, बहुत हरामिन है। अच्छा। और का, हमका मरबो भई ही 2 दिन 3 दिन। बताओ काहे ना है मैं? कैसे बताए मोबाइलिया बताया हो तू चली गए होती। काहे ना जाती? एक हड्डी के बाटू और कितनी मोटी है तोहार भौजाई, उठाए के धर फेंक के ना जाए गिरबू, हमू पक्का कोहड़ा से फूट जाबू। हाँ, तब हम लड़ लेती, समझा? लड़ ले तू कह के। आ तोहरे माई आए बाटी, अरे लइया खेते मटर उटर लाए कचालू बनाए खियावा। हाँ, जात ही अब्बे। हाँ, ताकि इनका हम आराम से घाम खुला, शाम तक छोड़ दी घरे इनके। नाही बेटवा, रहाई द्या। काहे? परेशान जिन हुआ। काहे चली जाबू पैदरे? नाही, अब हम यहीं रहब 2-3 महीना। का कहत यह? यहीं रहब अब। काहे तोका परेशानी है क्या हमरे अम्मी का ऐसे? नाही, हमका ना परेशानी है। अब मतलब अब रही है कहाँ? हियाँ एक अपने पास एक दू खटिया है। तो ओसे क्या? हम एडजस्ट कर लेबै। हाँ, तो वहीं भुइँ में पैरा बिछा दू, वहीं आराम से पहुँच जाई है। हाँ, लेट जाबे हम और हमार अम्मी दुनू जनी। अच्छा। तोका तो वैसे खुशी नहीं होते हमरे अम्मी के आए। अरे, हम खुश है, बहुत आए हैं बूढ़ा हमरे, हम खुश है। चल अम्मी, हम कचालू बनाते, बैठी रहो। चला बिटिया, आवा। एक आफत और फाड़ परिस। का भा? अरे, छोटका क अम्मा आए हैं। अबे ताई ओनही रही आफत, अब ओनहु आग फाट परी बाटी जुग-काल हमरे। का भा? अबे ताई ओनही बनत खात रहे, अब चली ओनहु बढ़ गई बाटी, ओनहु का एडजस्ट करी हम खाना पीना। अच्छा, तोहरे अम्मा एक ना एक महीना खातिर आ रही हैं तो? हाँ, तो हमरे अम्मा आ रही हैं, तो बतावा तो हम एडजस्ट कर लेत रहे। हाँ, तो कर लेत रहे। अब ओकरे अम्मा है तो नहीं एडजस्ट कर सकती है। तो हमरे अम्मा देती रहा थी खर्चा पानी, ठीक बा कि ना? उनके अम्मा का देती? तोहिन का तो देती, हमका थोड़ी मिलत एक्को। ज्यादा बोला ना, हना ले, नोटिस आए बा। ई केथक नोटिस आई है? पढ़ ले, देख ले। ई तो बताओ, जौन हम दुई मेहरारू रखे यही, हाँ। उही के नोटिस आया है कि कौनो सारे खोद देन का, हमका लागत है। हाँ, उही के नोटिस आटे। प्रधान के आदमी आ रहे हैं, हमका देहन बताएन, थाना से आए बा नोटिस ही। तो बड़ा लफड़ा होई है। लेकिन जेकरे खियावे पहिरावे के हिम्मत है, का दुई मेहरारू ना रख सकत का? तोका हम पहिले न मना करत रहे हैं, लेकिन तोहरे समझ में ना आए। और एक बात ध्यान दे रहा, बताए देते, हमका छोड़े जिन, ना ठीक होए ना, बताए देते ही। हम पहली मेहरारू ही। तो हम जाई और करी कुछ, प्रधान के लगे बताई। जा।